सड़का पर से मुँह धोवत रहे। या कहते तोरे भाई, अब तोसे हम तोका चाहत बाटी। हम कहे ना, हम अपने भाई देखा, कुल झूठ बोलत है ना, हम इनका बेटवा समान मानत रहे इनका। अरे बाप रे। अरे भैया, कुल झूठ बोलत है। इतना झूठ बोलत है। आज बाद देखा जी हमरे घर में, जाने ना? का हो? लौट के आ जी। और बात का? कैसे, क्यों कुछ कहे सोहेस का, तोहे रिसिया के बैठी हो? हैं? क्यों कुछ कहे सोहेस है? काहे के रिसिया के बैठी हो, मुंड मार के बैठी हो? कौनो बात बा का? के काउ कहे? गाँव वाले ताना मारत हन। ताना मारत हैं? हाँ। अरे ताना मारत हैं तो जौन बा, अब उनमें हमार तोहार कौन दोष बा, बतावा? अब भगवान देही तबे न होए लड़के बच्चे। दवाई करावत है, कुल करावत है जौन बा, अब ऊपर वाले देही तबे न होए। ई तोहरे में लागत कमी बा है। हाँ, इतना दिन आए भा हम्मे, एक्को बाल बच्चा भयन हमरे? लेकिन 10 साल से दवाइयो तो करावत है। दवाइये करावत है तो का करी, का करी? दुनिया ताना मारत बा, दुनिया काउ काउ कहत बा, बाझिन है, हे, वो है, सब पीठ पीछे सब बुराई है फैलाए बा हमरे ऊपर। अब आखिर दवाई के अलावा और का कइ सकित, बतावा? जा। हरदम मुराद, अच्छा एक काम करा, हम जाब बजारे तई, जात ही बजारे, बजारे सब आए, सब्जी उब्जी लेके आवत है, ठीक बा? जा। एकर नाई कहत हन कि हमरे में कमी बा है, और हमें लागत अब हमें दूसर कुछ उपाय करे के पड़े। चला। हे बाबू। का भौजी? भर देतन बाल्टिये। घामे बतासे मसाई बाटी, अब तुहूँ ही गरमाते भरवावत हऊ बाल्टी। भर द, भर द। होई। हे बाबू। का? एक बात कही। का भौजी? यहाँ आवा। बोला। का भौजाई? कहो बाबू। बोला। तोहार गलवा चिकनान चला आवत बा है। का मजाक करत हऊ भौजी? अब चिकना है ना, यही तुम्हार समय है हमार। हाँ, केहू के पटाए उटाए त नाई है? अरे भौजी, चुप रहा, यही कुल और कहबू का? कहो, हम ही कुल करी थे। ई कुल काम हमार नाई रहत, जानू कि नाई? हट्टा बउर है तू तो और। का हट्टा? तोका लागत हम झूठ बोलत हई? हम काहे तोसी भौजाई झूठ बोलब, बतावा? यहाँ एक बात बताई। अरे, ही बताओ, तू का वहीं चलबू? यहाँ आवा। ए राम हो, दुनिया काम बाटे हमरे कपारे। अब? कहाँ भौजाई धरिए ले जाए चली गया था फोनवा? आवा। अबे का ले जाए चली गया, हम ना समझत है। हे बाबू। बोला। एक बात कहे, बुरा न मनबा? अरे भौजी, ते का एक बात का, 10 बात का, 50 बात का, आज तक तोर कौनो बात के बुरा माने है, ई बताओ। कबहू न मनबा? अरे भौजी, कबहू न मानब रे, तोर कसम। कहत है ने कि हम तोहसे प्यार करीत है। अरे का भौजी, ई कुल भाषा हमसे जिन बोला, जानू कि नाय। हम अपने भइये के बहुत मानित है, अपने भइये के अपने बाप समान मानित है, ठीक बाटे, और तोका महतारी समान मानित है। हट्टा बड़का साधु बा, हम तोहसे प्यार करीत है। हाँ, कहत है भौजी, ई कुल हम्मे ना ठीक लागत, हम ना करीत। कुल ठीक लागे। ना ही कुछ न लागे भौजी, हमरे भइये के इज्जत पानी बा, हम अपने भाई के गला ना काट सकित। काऊ कहा है? हम अपने भाई के गला ना काट सकित। काऊ कहा है? आई यही कहत है, हम अपने भाई के गटई ना काट सकित। काऊ कहा है? हमरे भाई की इज्जत, हमारे घर की इज्जत, ठीक बा? तोहरे घर की इज्जत है ना? और का? तो ठीक बा है। मान जे एक दाईं और कहत है। ए भौजी, हम्मे देखा धमकियाऊ जिन। अब हम जाब, हम भैया से कुल बताइ देबै कि भौजी ऐसे ऐसे कहत बाटिन। बताई देबा? अरे बताई न देबै। देखा भौजी, ई कुल बात जिन करा करा, ठीक बाटे? भाई के लगे हमरे बियाह भा तोहार हुए, हमरे भाई तक रहा। हाँ। हाँ। बताई देबा ना? उ तो बताई न देबै। बताई देबा ना? और का? बताई देबा ना? अरे अबर का, हटा। अरे भौजी, ई का करत हऊ? अरे बचावा! बचावा! अरे बचावा! का भाई? का भाई? भैया, हियाँ आवा, हियाँ आवा, बतावत है। का है? अब देखा भौजी, हमें जबरदस्ती पकड़ के भाई, कहा था इन तोरे भैया ना ठीक। एकदम झूठ कहा था एकदम ये। एकदम झूठ बोला था ये। का रे, तो तोर एतनी बड़ी हिम्मत रे? अरे नाहीं भैया, हम झूठ नाहीं बोलत हई। भौजी हमें पकड़ लेके आइन, देखा नलका पर से मुँह धोवत रहे। यार कहते तोरे भैया, अब तोसे ही हम तोका चाहत बाटी। हम कहे नाहीं, हम अपने भाई देखा, कुल झूठ बोला था ना, हम इनका बेटवा समान मानत रहे इनका। अरे भैया, कुल झूठ बोला था। केतना, केतना झूठ बोला था तू? अरे, अरे भैया। शांत, शांत एकदम। एकदम शांत। कहत है रोवा जिन। तोर भाई अगर तू पहुँचा होता तो इज्जत ले लेत हमार। हल्ला जिन करा, बड़ी बेइज्जती होए। रोवा जिन। गाँव देश का कहे भाई चिल्लात हऊ। शांत रहा, शांत रहा। गाँव देश का कहे बतावा। चुप रहा। ये बैठ। ये नदी गाड़ू आए रहे, साधु बनत रहे। चला, चला, हमारे में बैठे, चला, चला, चला बैठे। तई पानी लिया हो, पियास लाग बा, तई पानी लियावा। ई का हुआ है रे? कायदे से ना देत बनत है? जाके पी ले। कितने हो, जाके पी ले। ढकेल देब हम। काउ लखत है? काउ लखत है? बना की धाके निकाल लेब तोहार हम। बुजरा, तू सीधे क मनई नाई हऊ। बहुत, बहुत जवन माने लागा तवन बहुत, बहुत कपड़वा फाड़ जाए। जानो, जवन मांगा कुल ना, जा ले ले, जा ले ले। तो सीधे काहे ना रहते रे? काहे ना सीधे से? जवन मांगब तवन काहे ना लियो ते? कुल उल्टे का जा ले ले। बुजरा मार देब ना तो तू कट जाब। मार दे भाग, कपड़वा सपड़वा फाड़ जाए। भाग, भाग हरामजादी, हमरे घर भाग। भाग, निकल जाए। हट, हट, जा हमरे घर रह जिन। भाग ऐसे, भाग। अगर यहाँ देखाई पड़ो तो हम काट नहीं आऊ बुजराऊ। तू हद कइ दिहे हउ, लखबो तो वहाँ अखिया फोड़ दे, वहाँ धइक तोहार। चलिन जाऊ यहीं से, भाग यहीं से, भाग। मेहरारू भई हैं छिनराऊ। देखाओ जिन यार, लौट के अबू ना टंगरिये तोड़ दे तोहार। तोहार आज इतना दिन से नौटंकी चलत बा, साथ साथ उबियाई गए हम। मेहरारू भई हैं बुजराऊ जौन बा। देखाओ जिन, हमरे घरे देखाओ जिन, चलिन जाओ ऐसे, ये बताई देत है तू। कपारे पे चढ़ी हैं बुजराऊ नहीं तो। भौजी। का भौजी? भौजी? कस रोवत है तैं? हमका माफ कइ दे। का भौजी, काहे रोवत हौ तू? हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। हम औलाद के चक्कर में हम पड़ी रहे हैं। हम तोहका देखा गलत फंसाए रहे हैं। और हमरे साथे तोरे भैया जौन बा बहुत गलत किहे हैं ना, गलत काउ किहे हैं कि हम्मे जवन भोग दंड रहा, हम्मे पूरा भोगाइ दिहे हैं ना। भौजी, तू जानत नाहीं हो कितना गलत काम किहू। हमार राम यस भाई, लक्ष्मण यस हम, हमरे और भैया में कितना प्रेम रहा। तू मारू पूरा हम्मे से एकदम दुनों भाईन के बीच में दरार ले आइ दिहू तू। हमार भाई हम्मे धक्का मार के बाहरे निकार देहेस, हम दर दर ठोकर खाए कैसे हम आज अपन 4 महीने से अपन जीवन बितावत रहे। आज आवत रहे घरे, सोचे अपन बटाए उटाए के अब अपन अलगे बिलगे रहबै। हमका माफ कइ दे। नाहीं भौजी, का बा बताओ, भैया का कहत हन तोका? तोरे भैया हमें मार खेद देहेन। काहे भौजी? हमें कुछ अच्छा नाहीं लागत रहा, हम उनके साथे गलत बर्ताव कइ दे रहे हैं, लेकिन हम बहुत पछतात हई है। चल भौजी, हम भैया से बतलाब अपने, भैया तोका ना निकरी घरे से, चल हम तोका लियाई चलब। चल भौजी। चल भौजी, ते रो जिन, तोका कतौ ना जाए, ते घरे रहो भौजी। हमार भैया हमें बहुत मानत हन, हम अगर एक आखर कह देब ना भैया, वो घरे से ना निकरी भौजी। चला। भैया, भैया, मैं माफ कर दे। अरे भैया। हमार भाई। भैया, बात है, भाभी। भाभी? भाभी रोवत रही, भागी जात रही। ये का हरामजादे, कहाँ लिया है यार? ई कुलच्छनी आई, हरामजादी आई। ना भैया, ना ऐसे जिन कहा भैया, तोरे गोड़े गिरते, भाभी मत छोड़ा भैया। ई चलतन कुल बाबा, ई चलतन तोय निकार दे भाई। ये कुल की है हरामजादी। अगर ये ऐसा ना रही हो तो हम निकालित ना। हम शंका कइ गए कि तू गलत है, लेकिन ना भाई, तू गलत ना है भाई, तू गलत ना है। ये हरामखोर गलत है, ये हरामखोर। ये कहाँ था, हमरे नजर से दूर करा। एकरे लिए हमरे घर में कौनो जगह ना बा। ना भैया, जाए दा, भाभी के रहे दा अपने घर में। भाभी कहाँ जाई इस समय भैया? एकरे नाते तोरे हमर से तू कितना दिन दूर रहा, कितना हम सहे, लेकिन ई हरामजादी, ई हरामजादी कुलच्छनी, ये झगड़ा लगाएस, ये तोहे घरे से निकलवाएस। बाद मेरे समझ में आए ना, हमार भाई गलत नाहीं रहा, ये हरामजादी खुद गलत रही, खुद गलत रही। तोहार गलती नाहीं ने, सारी गलती एकर बा। जाए भैया, भाभी अपने गलती प्रायश्चित कइ ले बाटे भैया। हमके माफ कर दे। ई माफ करे लायक बा? माफ करे लायक बा ई? ना भैया, लेकिन हाथ जोड़ते भैया, भाभी घर से जिन निकाला भैया। चला भाई, तोहार बात मानत है, लेकिन आज के बाद अगर ऐसन गलती जीवन में करे, तो फिर हम अपने घरे न रहे देब। ठीक भैया। हमके माफ कर दे, हम औलाद के चक्कर में हम एकदम अंधी होइ गए रहे कि हम सोचे का कैले कि हमरे पास औलाद होइ जाए, लेकिन हमसे जौन गलती भई बा, ओका आप माफ कर दे। अब जीवन में ऐसन गलती कभौ न होए। चला ठीक बा, उठा, लेकिन आज के बाद जीवन में ऐसन गलती कभौ मत किहो। और आप सबसे, समाज से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा कि ऐसन गलती केहू भी औरत अगर करत बा तो ओका सजा जरूर देत जाए आप सब।